ना जानी केतरी बार तोका समझा चुकेन, बता चुकेन कि आपन सर सामान ठिकाने से रखा, इधर उधर फेंका ना करा, लेकिन तू माने वाले मके ना आया है। हिकना होई गा बाट्या। वही पर में तोहार कच्छा तौलिया पतोह क देखेन बेडे पे धरा रहा। तुहैं ना चाही आपन सर सामान अपने लगे रखा, यहरी वहरी जौन फैका करत है। बुढ़ाई गया लेकिन तोरे अकिल ना हुए एक पैसा के। का बूढ़ा, तू ना जानतू, जब पतोहिए सारे घर के कपड़ा धोवत है, तो धरे उठावे म तो पतोहिए का हाथ रहत है, आपन लई जाके अपने बेडे पे धइ लीस हुए। अब हमार का गलती बा, बतावा? अरे भाई, हमार कपड़ा सब पतोहिया मांगिस धोवे का, आ सब धोए धाए के, हमें का पता छते फैलाए बा, नहीं तो उतार के लाई तो अपने लगे धाई लीत, और अपन टार के लइके घरे में धाई लीत, तो का दिक्कत भवा? और फिर ओकरे घरे में धरे रहा, तो एमा कवन बड़ी बात होई गे, कवन बुराई होई गे, बतावा? मार भड़कती है हमरे ऊपर, इतना जोर गरमानी है, आए बूढ़ा। अच्छा, तो तुहैं ई ना लगता है, बेचारी अकेल पतोह हमार, सारे घर का काम वही के ऊपर बाय, सारी जिम्मेदारी, उहो को जीव आए कि ना आटे, बतावा? तुहैं का, तुहैं तो जब देखा तब इधर उधर गंदगी फैलावत रहत है, तुहैं तो बस खाली ये गंदगी फैलाउब रहि गवा, और कुछ ना रहि गा। तुहैं तो कुछ करे के ना, ना, पतोह काम बढ़ावत रहत है, बढ़ावत रहत है। एक काम से छुट्टी न पाए, दूसर काम कई ताई तैयार कर दिया बा। ज्यादा जो गुस्सा लगवाउबा ना, कौनो दिन लई जा, कौनो तुहैं वृद्धाश्रम में छोड़िए, बस तू शुद्ध हो जाबा वही दिन। या बुढ़ऊ, कि तो सूधे सूधे बुढ़ौती में खात हुआ, बैठे बैठे खा, ज्यादा छठिया जिन, जान गया? अच्छा, तो हमें वृद्धाश्रम पहुँचवावती है का बूढ़ा? अबहीं हमार कवन उमर है वृद्धाश्रम जाए के, बतावा? अबहीं तो हम खुदे जवान ही बूढ़ा, तो तू हमें वृद्धाश्रम पहुँचावती है तू? तू ना सुधरबा, चाहे दुनिया सुधर जाए, तू सुधरे वाले में का हइया ना है मनई। नाटक ये नौटंकी देखावा 24 घंटा, आन के घरे के एक ठौर आई बा, वो देखे, वो सुने, तो जान जाए कि हाँ, हमार बुढ़ौना ऐसे बाय। का बूढ़ा, कवन नौटंकी हम करत ही? अरे झगड़ा तो तू आके हमसे करत ही, हम तो चुपाई मारे बैठा रहेन, लेकिन तोहार तो मुँह जौन है, बर्रे हस चबाए रहत हू हमेशा, बार बार, बार बार कहे रहत हू, मुँह तो बंद हुए के एक छिन का नावे ना लेता तोहार, तो चिल्ला छगड़ियन की नाई म्या म्या। का बताई ये पतोहू, ये बुढ़वा का समझावत समझावत हम हैरान होई गए ही। ये सब परेशान कइ देहे बाई बुढ़ा कि हम तोसे का बताई दुलहिन। सबेरे से घुमंडा मारे बहिरियान बाय, लेकिन अबहीं तक का घूम के ना लौटा कि घूम के लौटा हुए। सबेरे 7 बजे का निकसा है, अबहीं तक उनका घरे आवे का जून ना भय बाय कि घरे आवे का जून भय हुए। केहू मिल गा हुए रास्ता में, झलत होइहैं बैठ के। का बताई दुलहिन, ई बुढ़वा मारे बा एकदम से जीना हराम कई देहे बा। जानती है, चार जने केहू मिल जाए त गाला दाही सारा दिन ओके चुकबे नाय करते कि चुक जाए। यही जान लिया। अरे अम्मा, तू ससुर जी का इतना बोलत बरबरात हू, हमें लागत यही से घरे रहते नाय। जानती है अम्मा, ससुर जी का इतना जिन बोला करा कि जौने घरे उनके रहे की इच्छा करे, आ तू हमेशा बरबरावा करत हू। ससुर जी कहत होइहैं, "ऐसे दूर रही तबे भले बाय।" परेशान जिन हुआ अम्मा, कहूँ गा होइहैं बाबूजी, अब्बे अउते होइहैं, जानती है? ए दुलहिन, आए त जाबे करिहैं, लेकिन कब अइहैं, कौनो अता पता बाय? ना सबेरे के नाश्ता क उनके होश है, ना दोपहर के खाना के होश है, कौनो पता बाय कहाँ बाटे, कहाँ नाय ना, बतावा। परेशानी बुढ़वा कइ दिया त बाय कि हम का बताई दुलहिन। अरे वाह मलकिन, मलकिन, काहे इतना गुस्साती है? उ का है ना, जहाँ हम काम करे जाई थी ड्यूटी, वहीं के हमरे कुछ दोस्त मिल गए रहे, नहीं से बतलाए लागन, बतलात बतलात समय के पता ही ना चला कई बज गई, जानती है। अब वैसे हम सब ही प्लान बनाई था काशी जाए का, जानती है। तोहरे का विचार बा बूढ़ा कि हम काशी चला जाई कि ना जाई? अरे वाह है बुढ़ऊ, तू काशी जात बाटे घूमे टहरे आए। वैसे बहुत दिन होइगा काशी गए हमहू का, ढेर दिन होइगा काशी ना गए न। ये बुढ़ऊ, एक टिकट हमरू करवा दे आए, हमहू चलबे तोरे सथवा काशी घूमी आई। ए दुलहिन, हम चली जाब तोरे ससुर जी के साथे काशी घूमे, तो तू हमरे गए के बाद घर संभाल लेबू कि ना पतोहू? ये अम्मा, तू टेंशन ना लिया, तू एकदम चिंता ही ना करा घर के, जानती है? तू एकदम बेफिकर होई के काशी जा, दर्शन कई के बढ़िया मस्त से आवा, घर हम अच्छी तरह से संभारब, ठीक है अम्मा? कौनो शिकवा शिकायत के मौका तुहें दियबे न करबे अम्मा, एकदम बढ़िया अच्छी तरह से तोहार घर संभारब, जैसे जहाँ के तहाँ जवन सामान जाबू धई के वहीं रहे अम्मा, कौनो चीज तोहार खोब बिगाड़ब ना। हे अम्मा, तू टेंशन ना लिया घर का एकदम बिल्कुल ले। अरे वाह, जब पतोहू हमका इतना हिम्मत देती है, तो ये बुढ़ऊ, जाए के एक टिकट हमरो करवा लिहा तो हमहू तोरे साथे चलबे काशी घूमे। जानता है, ढेर दिन होइगा काशी ना गएन। अब काशी अब तोहार साथ बा, और चला दू जने चली घूमी आई तो। दू जने साथे चला जे काशी घूमे ना, तो दू जने साथे भगवान का दर्शन कर लीन जे। अब वही दुइनो जने के जोड़ा बना बा, तो का करे तू बुढ़ऊ अकेले जाबा बुढ़ौती में काशी घूमे? अरे अपने बूढ़ऊ साथे लेहे चलबा, तो भले रहे दू जने दर्शन कर लीन जे भगवान के साथे। अरे हमार बिना लगाम के घोड़ी, थोड़ा तो लगाम लगावा। अरे उ का है ना, हमार सब दोस्त जात बाटे, 15-20 जने बाटे, तो सबके टिकट इकट्ठे भा पाए, जानती है। अब ऐसे में तू अकेले एक मेहरारू होई के साथे चलबू, तो अच्छा ना लागे। जहाँ 10 मनसेधू मा एक मेहरारू अकेल रहे, तो नीक लागे? नीक ना लागे। जैसे हम तुहें लइके ना जाबे, जानती है। बहुत लबर लबर जिन करा, या बूढ़ा, घरे रहा, राम राम करा बस। अब हम जात है सर सामान सब पैक करें, अब पैक कइके हमें सबेरही निकरे के बाय, जानती है। ऐसे सब पैक कर लेबे तो हमें सबेरे निकल जाबे, कोनो जल्दबाजी वाला काम ना रही। बुढ़वा हमसे कौनो चाल चलत बाटे कि फुरे काशी घूमे जात बाटे? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। हमें तो ऐसे लागत बा जरूर दाल में कुछ काला बाटे। ला चला जाए दे, जो जवइये बाई बुढ़वा खियले तो जाए, कम से कम घर में जई दिन ना रहे, सुख शांति तो रहे। ए बुढ़वा के रहे घर में और कलेसै रहत है, यही जान लिया। एक हफ्ते बाद। एक हफ्ता होइगा हमरे बुढ़ऊ का गए, फोन फाटा जब से गए करते ना है ना, हमार जीव नाय लागत बा, पता नहीं काहे का। ऐसा लागत बा का जानी बुढ़ऊ कौनो परेशानी में तब नाय ना काशी गा बाटे। अम्मा, काहे उदास बैठी है अम्मा आज तू? हाँ अम्मा, का कौनो दिक्कत परेशानी है का, जवन तू इतना उदास बैठी है? अम्मा, बतावा तो। अरे बेटवा, अब हम तुसे का बताई भैया, तोहरे बाबूजी का एक हफ्ता पूरा पूर होइगा गए घर से। जब से गए हमरे लगे एक्को फोन ना किहिन कि फोन कइके बताए हुए कि हम पहुँच गएन, कि कहिया आवत ही, का कैसे, कौनो हाल चाल दियबे नाय भए बेटवा। वनही में हमार जियरा लागी बाय कब्बे से। इधर से हम फोन लगाई थी बेटवा, उनका फोनवा स्विच ऑफ बतावत है। का करी, का ना करी हम? अरे अम्मा, काहे तू इतना परेशान अहा? जब बाबूजी वापस लौट जइहें, त सारे सवाल का जवाब कइ लिहू तू। तू कहाँ इतना दिन रहे हो, काहे ना हमरे लगे फोन किहा, तू सब कुछ बैठ के पूछ लिहू अम्मा। लेकिन अबहीं चिंता जिन करा, बाबूजी होइ सके मोबाइलिया बंद होइ गए हुए, कहूँ चार्ज न कर पाए हुए, बिजली ना आई हुए, ऐसे फोनवा तोहरे लगा ना करत हुए, होइ सकत है अम्मा। और जो बाबूजी अइहें तो सब पूछ लिहू। ठीक है अम्मा, अबहीं परेशान जिन हुआ। हाँ सासू माँ, काहे तना तू परेशान अहा? वैसे ससुर जी हमेशा घर ही तो रहत रहे हैं, कहाँ कहूँ जात रहे? कबो निकर जात अपने दोस्तन के साथे घूमे टहरे निकर जाए, ओके बाद ड्यूटी जात रहे, और कहूँ जाता तो ना रहे बाबूजी, घर ही तो रहत रहे। साल 2 साल के बाद कहूँ बहिरियाना वहाँ, तब ना फोन करत है तो जाए दिया। ए सासू माँ, होइ सकत है बाबूजी के मोबाइल बंद होइ गए होए, यही से फोन ना करत बाटे। अब बाबूजी जल्दी से लौट के अइहें तो वही लागे तू पूछ लियो सारे सवाल के जवाब। ए दुलहिन, अबहीं तोरे सबही ना जनतू, उ बुढ़वा जाना आफत के पुड़िया आए, जानती है? उतना हमें वह बुढ़वा का चिंता होती है, उतना तुहें सबका ना होत हुए। हमें बहुत ज्यादा चिंता होती है, जानती है दुलहिन? उनका तो हम जानी थी सहुरवा, जौनी मॉडल वह बाटे। तुहसे सबसे हम का बताई, का ना बताई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, यही जान लिया। हे भगवान, ई तू का लखत है आए मोबाइल आए के? का लखत है? हे लौंडिया, का देख ले, मुँहे से राल टपकै लागे। तोहार मनसेधुअन का जात जौन आए ना, ऐसन है। चला चल के पूछा तो जाए, ससुर जी केकरे घरे के बिटिया उठाए लाए, कहूँ केहू के बिटिया गोद तो लइके नाई चलाए जाए के, ई कहूँ के बिटिया केहू का गोद लइके चलाए हुए घरे अपने। का बुढ़ऊ, का मुस्कियात बाट्या? तोहार अकिल ठिकाने बा कि नाय ना? ई केका अपने साथे लइके आवा बाटे बतावा? आय? ई बतावा तू, काशी नहाए गए रहा कि लौंडिया हेरे गए रहा? काशी नहाए गया तो तुहे कहाँ हुआ काशी में हुस्न की मलिका मिल गए? आय? या बूढ़ा, हमें तुसे बहसबाजी नाय करे के बाय, जानती है कि नाय? या पतोहू, तू जाए अंदर से आरती के थाली लइके आवा तो अपने रसियन सास के आरती उतारा, ओके बाद लइ जाए इनका कमरा देखावा, जानती है इनका? ओकरे बाद हम बैठ के सब कुछ तुको सबका बतावत ही, जानती है? हाँ। हे भगवान, ई हम का सुनित है? हमार बुढ़ौना उ छिन्नी काटा का लइके चला आवा हमरी ताईं सौतन। ऐसे लागत बा हमरे तो चक्कर आवत बा, फाट परबे। ये बाबूजी, अब तुहैं अंदर जाए दियब तब, जब साफ साफ सब कुछ बताइ दियब तब। यका जान लिहा, ओके पहिले अंदर ना जाए दियब। जान गया कि नाय? बहुत होइगा तोहार ड्रामा, कब्बे से देखत ही। हाँ ससुर जी, हमरे सबई जवन पूछित है ओके उत्तर दिया, तबे घर के अंदर हाले दियब, ओके पहिले हाले न दियब। जान गया कि नाय? अच्छा चला ठीक बा, ले सुना, हम कहाँ गए रहन, कहाँ नाय गए रहन। जानती है, जब सब जनी है सुना चाहती है तो काशी नाय गए रहन घूमे, हम गए रहन रसियन घूमे। जानती है, हम रसियन घूमे गएन तो हुआँ हमार गए के बाद में नजर पड़ी सूजी पे। जानती है, हुआँ जैसे पहुँचन हम एक गड्ढा में गिरे वाला रहन, तो सूजी हमार हाथ पकड़ के हमका बचाए लिही। जैसे हमार हाथ पकड़ के सूजी पकड़ के खींची, वैसे सूजी के बाहों में हम आके भड़ाक से गिरन। फिर हमार सूजी का का भा? बस, बस, या बुढ़ऊ, बस। एकरे आगे नवई बतावा तबे ठीक बा, नहीं तो हमरे हार्ट पकड़ ले, हार्ट। हम मर जाबे तोरे बताउते बतावत। जानता है? अरे बुढ़ा, तोरे शर्म लिहाज एक्को बा कि नाय? तोरे शर्म नाय आवत जवान बेटवा पतोह के आगे ये सब बात बोले मा? ई जवन तू बोलत बाट्या, आय? बुढ़ाई गया, मूड़े के बार पाक गया, दाढ़ी मोछ पाक गए तोहार, अबहीं तू जवान बनत बाट्या। ई हम का सुनित है, तू सूजी से शादी कइ लिहे बाट्या का? आय? इसे देखा जाए तो हम जब आपन दिल सूजी के दे चुका ही, सूजी हमसे प्यार करती है, हम सूजी से, तो जल्दिए में शादी कर लिया भाई, का दिक्कत बाटे बतावा? I love you so much Mukesh बेटा, तुम्हारे पापा बहुत अच्छे हैं बेटा। लेकिन तू तो बड़ी डाइनी हरारो, तू बड़ी डाइनी हा, तू हमका खाए आई बाटू। ए बूढ़ा, ई कवन तरीका आया अपने सौतन से बात करे का? ऐसे तू बात करबू अपने सौतन से? बतावा। अरे हम जानता ही कि तुहें खराब लागे, हम रसियन अपनी ताईं ले आवा ही, लेकिन हम तुहें घर से बाहर तो निकालत नाहीं ना कि तुहें घर से बाहर निकालत ही। या बूढ़ा, जानती है, ये हुमन बा तुहें घर से ना निकारब, तुहू कहे घर ही में रह दिए बे। जानियो, एक ताईं कहत है चुपाई मार के घर में रहत हुआ तो कौनो एक कोने में पड़ी रहा, जानती है, और ज्यादा अपन मलिकाना झरबू तो निकाल दिया तुहें जरूर पर घर ती। एका जान लिहू बूढ़ा। ए सूजी, चलो तुहें हम अपने कमरा में लेके चलते ही, ठीक है? हाँ डार्लिंग, चलो मुझे ले चलो अपने कमरे में। अरे मोरे रमवा, हम तो लुट गएन, बर्बाद होइ गएन। हमरे त करजवा पाथर धई उठा बाटा। हे भगवान, हमें तू अब उठा लिया, बहुत बढ़िया होइ जाता है। ई दिन देखे ले अच्छा मर जाई तो भले रहता है। अरे या मोरे रमवा, अब हम कौने दुनिया में जाबे, कहाँ समाबे? ई बुढ़वा हमरे रहते हुए हमरे जिंदगी में सौतन लाए के गाड़ दीस। हाय दैया, ई हम का सुनत ही, का देखत ही बहिनी? का तोरे बुढ़ऊ दूसर शादी कइ लिहिन, दूसर मेहरारू लाइ लिहिन? आय बहिनी, वो शादी किहिन त रसियन से, रसियन ले आए घर में जाए के। अरे बहिनी, कहा बार बार याद देवावती अहा, सब जनी जानी गयू त हम तो कहूँ का नाय रहि गएन। का करी का न करी, कहाँ आपन मुँह छुपाई? हमर त करजवा में गोली लाग गई गोली। ई बुढ़वा गवा हमरी ताईं रसियन ले आवा, रसियन सौतन। अरे राम हो। घर से कह के गवा जात ही काशी जी नहाए, काशी जी नहात नहात पहुँच गवा रसियन। हमसे तो झूठ के बोल के गवा, ऐसे हमका नाई लइके गवा ई बुढ़वा। हमें तो पहिले न कुछ लागत रहा शक, लेकिन हम तो अपने पतोहिया बेटौना के कहे से मानी गएन। हम तो जानन बुढ़ौना का ऐसे हमरे सथवा धोखवा दे। हमरे जिंदगी में तो जहर घोल दीस, लाए के सौतिनिया का खड़ी कइ दीस। हे भगवान, उठाए लिया त्या हमका, कहाँ बाट्या? जिए से अच्छा मर जाई तो भले रहता है। ई दिन देखे से हम न देख पाउब सौतिनिया के सहुरवा। ये अम्मा, चुपाई मार लिया अम्मा, चुपाई मार लिया, कहा करबू? अब तो इज्जत सब माटी में मिलाइन दीन। अब तो गांव, देश, टोला, मोहल्ला, नात, बात सब केहू जानी जाए। अब तो बेइज्जती सिवाय और कुछ नाय ना। हे अम्मा, लेकिन रुआवा जिन, जीव छोट कइ लेबू तो का करबू अम्मा? अब तई है तना ना है। हे अम्मा, मनई जाने तो अपने सबका जात बिरादरी से बाहर कइ दे। हे बुढ़ऊ के जाति, का का नाय अपने सबका सुने के परे, का का नाय देखे के परे। हे बुढ़ऊ जवन न कराए दिए, तवन तवन थोरइ बाय अम्मा। हे अम्मा, लेकिन रोवा ना, हम तुहे ऐसे रोउब ना देख पावत ही अम्मा। का करबू अम्मा, चुपाई मारा। ए बनवारी के दुलहिन, बहिनी अपने सास का सम्हारा। अब तुहे दुई परानी छोड़, इनके जिंदगी में केहू नाई बाय। इनका देखा, जानती है बहिनी, इनका समझावा, इनका हौसला दिया, खड़ी हुए का। का करबू, अब तो जौन होनी रही होई गए। बुढ़ऊ जब बुढ़ौती में जवानी चढ़ी बाय उनके, त का करिहैं, जा करे दिया जौन करत हैं। हमरे त ई ना समझ में आवत बा कि हम माई बने वाली अही, हमार बच्चा हुए से पहिले हमार जौन रसियन सास सूजी आई बाटी, वह माई बन जइहैं, त कितनी बड़ी बेइज्जती, कितनी बड़ी बदनामी हुए। हमरे त कुछ समझ में ना आवत बा कि हम करी त का करी। ए पतोहू, तू चिंता न करा बहिनी, ई डाइन जौन घर में आई बा, तोहार यह दुनिया में बच्चा आवे से पहिले पहिले ना ये घर से हम बाहर निकरवा दें तो हमरा नाव बिमला ना है। ए दुलहिन, तू परेशान ना हुआ, बस हमें तोहार सबके साथ चाही और कुछ ना चाही। अगर तोरे सबही हमें आपन साथ देबा तो हम जरूर एक ना एक दिन एका घर से निकरवाए देब। ए अम्मा, तू चिंता ना करा, हम तोरे साथे आधी रात भिनौखा खड़ी अही, तोहार हम पूरा साथ देब अम्मा। हाँ अम्मा, हमहू तोहार पूरा साथ देबै, हिरासा ना अम्मा। कुछ दिन बाद। देखा सूजी, जैसे हम तुसे प्यार से कुछ पूछे आई अही, वैसे तुहे प्यार से कुछ बतावे के पड़ी, जानती है कि नाय? पहले ई बतावा तू हमसे, देखे में तरा तू खूबसूरत अहा, 18 साल का लड़की जवान अहा, अब तोहार दिल कैसे 70 साल के बुढ़ा पे आइगा? आय सूजी, हमें तो ऐसे लागत तू कौनो न कौनो मकसद से जरूर आई बाटू हमरे घर में। ए सूजी, अपने दिल के बात हमसे जरूर तुहे बतावे के पड़ी, जानती है? अच्छा, तो तू यही सुनना चाहती है मेरे मुंह से? तो ले सुन, हम यहाँ कोई इरादे से नहीं आई हूँ, जानती हो ना? तो तुम्हारे बुढ़े से प्यार करती हूँ मैं। तुम्हारे बुढ़े के पास सुनी हूँ बहुत पैसा है, उसकी प्रॉपर्टी, उसकी जायदाद हड़पने के लिए मैं यहाँ पे आई हूँ। एशिया में मैं एक छोटी सी भिखारन थी, लेकिन मैं यहाँ पे बहुत पैसा वाली हूँ तुम्हारे बुढ़े के साथ शादी करके। मैं तो यहाँ इस घर की मालकिन बनने आई हूँ, बिना मालकिन बने इस घर से नहीं जाऊंगी। अच्छा, तो एके मतलब कि तू ई सब जानबूझ के करती है, आय हमसे? हम जात ही, ई जितनी चाल अहै तोहार ना, ई सब का बताइ देबै। तोहार हम कब्बे से देखित है ड्रामा। देखिए ना हरी जी, ये तुम्हारी बहू मुझे बहुत टॉर्चर करती है और बोल रही है घर से चली जाओ, यहाँ पे मत रहो। ए हरी जी, मैं तुमसे प्यार की हूँ, मैं तुमको छोड़ के नहीं जाना चाहती हूँ। देखा पतोहू, हम तुहैं आपन बिटिया माने अही, और बिटिया के नाय तुहैं मानित ही, यका जान लिहू। और जब जब बिमला तोहरे ऊपर गुस्सा करत रही ही, जब जब तुहैं कुछ बोलत रही, हम तोहरी नुआर से बिमला का डांटत रहेन, जानती अहा? तो अब तू काहे हमरे बीवी के साथे ऐसा करती अहा? तू जानती अहा, ई तोहारे रसियन सास हुए, तबो तू काहे हमेशा हाथ धोए के पीछे पड़ी अहा, हाथ गोड़ धोए के आए हमरे बीवी के साथे? तुम क्या जानती हो, बुढ़ा ऐसे मेरे पे विश्वास कर लेगा? बुढ़ा मुझसे प्यार करता है। अरे यार, तू काहे इतना चिंता करती अहा? इतना तो चिंतित मा हम अम्मा का कबो ना देखेन। बाबूजी रसियन लइके आवा बाटे, आए? जितना चिंता तू करती अहा। ए जी, एक बात कही, मेहरारू के दिल के बात मेहरारुआ जनिहैं। मेहरारू के दिल पे का बीतती है, ओका मेहरारुआ जनिहैं। मर्द का जाने कि का गुजरत हुए अम्मा के ऊपर। अब सासू माँ कुछ बोलत नाय ना, तो एकरे मतलब ई ना आय कि सासू माँ बहुत खुश हैं। उनका दर्द हम सब समझत ही, जानता है, भले वे कुछ ना बोलती हैं, लेकिन उनको बहुत टेंशन में बाटी, यही जान लिया। एक समय रही कि गुस्साए जात रही तो पूरा घर सर पर उठाए लियत रही। जब से घर में सूजी आई है, तब से उनके मुँह से तो आवाजे नाय निकसत कि एक्को शब्द अम्मा केहू को कुछ बोले। तो बात सही है यार, जब से घर मा सूजी आई हैं, तब से अम्मा गुस्सा करब बंद कइ देहे बाटी। केहू का कुछ नाय कहती, चाहे केहू नीक करे, चाहे केहू बेकार करे। बस खाली टाइम रहे तो भगवान के आगे भगवान के भजन करिहें, नहीं तो 24 घंटा टीवी मा आँख गड़ाई बैठी रहिहें। अम्मा बिल्कुल बोला बंदे कइ देहे बाटी। ए जी, चाहे जवन होई जाए, कुछ भी होई जाए, लेकिन सासू माँ का हम इतने दर्द मा, इतने चिंता मा नाय देख सकित है, जानता है? हमें कुछ न कुछ कइ के, कैसो न कैसो, वो सूजी का सच सबके सामने जरूर लावे के बाय, जानता है? सहिए कहती है यार, लेकिन सच के पता कैसे लागे? हमरे तो समझ मा ना आवत बा सच के पता कैसे लागे। ए जी, रात के तो 2 बजतिया हैं, ई का आय गिरा भक्क से? चलता देखा जाए तो का आय गिरा। हाँ यार, कुछ गिरा तो जरूर, चला चली देखा जाए। अच्छा, तो ससुर जी का तू नींद के गोली देतई के, ससुर जी का सोवाई के, ये प्रॉपर्टी पे ससुर जी के साइन करवावत रहू का तू? अबहीं के जानन, ये घर के प्रॉपर्टी के कागज आए। एकदम सही कहती है सुमन, गोरी चिट्टी लड़कियन पर भरोसा बिल्कुल करइन का नाय चाही। लेकिन बाबूजी का हम का कही, जौन ई रसियन का गए ले आए भरोसा कइके। पहिले तो हमरे बाबूजी के दिल पे कब्जा कइके बैठ गयू का, ओके बाद अब हमरे प्रॉपर्टी पे कब्जा कइके बैठइया हो तू। तोहार तो अब हम बताउब कि तोरे साथे का करे के बाय, जान गऊ। जब तू पुलिस के पास जाबू तो तोहार सारी अकल ठिकाने आई जे अपने आप, जान गऊ। अरे चलो चलो, हमारी कोई अकल ठिकाने आने वाली नहीं है, क्योंकि तुम्हारा पापा तुम पे कोई विश्वास नहीं करेगा। जितनी बात हम कहेंगे उतनी ही तुम्हारे पापा जी मानेंगे। तुम जान रहे हो, हमरे प्यार में एकदम से पागल हैं, पागल तोरे बाबूजी। अरे वका तो हम जानते नहीं आई महारानी कि हमरे सबके बतिया पे यकीन न करिहें, जितना तू बोलबू उहे सही मनिहें। लेकिन तू चिंता ना करा, हम तोहार सब इंतजाम कई के आई यही, जान गऊ। घबरा ना, पुलिस के लगे हम फोन कइ देहे ही, पुलिस अउतिन यहाँ है। अरे माता जी, किस लिए फोन की थी आपने, बताओ। अरे साहब, यही वो लड़की है, इसे ले जाओ पकड़ के। हमारे घर पे कब्जा करना चाहती है, हमारे पति के साथ शादी करके। हमारे पति ने इसे रसियन से जाके लेकर आए हैं। हमारे पति के उठने से पहले इसे यहाँ से ले जाओ, थाने में बंद कर लो, कभी छोड़ना मत। आओ, मैं तुम्हें अब थाने ले चलता हूँ, वहीं तुम्हारा हिसाब करेंगे, ठीक है? हाँ साहेब, यका लई जा। आ यसका यका तुराई के हा, यसका तुराई के हा कि दोबारा केहू के आदमी के साथे यस करे के सोचे ना। जानता है साहेब? आओ अब तरुआई के मुँह लइके हिल गाय के घूमत है हरी वहरी। वो जौन तोहार सूजी रही, लावा रहे रसियन से, और घर छोड़ के भाग गई। जाना? जौन तोरे कबड़ में 1 लाख रुपया रखी रही, ओका लइके भागी हैं। समझा? जौन अब आई के तू नींद से उठा बाट्या। रसियन लइके आव रहे, रसियन। बुढ़ाई गए, मुड़े के बार पाक गा, मेहरिया आसा रहे, उछिन्नी कटऊ, मेहरिया आसा रहे। चुपाई मार के अब वनका भूल ही जा, जान गया? इता कहा 1 लाख रुपया लइके भागी हैं, नहीं तो और कुछ लइके वे जाती। इज्जत से कहत ही, अब अपने औकात में आई जा, जाई के बाथरूम में कुछ कपड़ा रखा बाय, वका जा धोए छाँट के फैलावा, रसियन के पीछे ना घूमा, जान्या? हाँ बाबूजी, अम्मा सहिए कहत बाटी, सूजी भाग गई घर छोड़ के, और 1 लाख रुपया लइके भागी हैं। हाँ बाबूजी, हमरे सबके बात पे यकीन करा। 18 साल का लड़की 70 साल के आदमी के साथे भला रहे, वो एक मकसद से आई रही, आपन मकसद पूर की भागी, रुपया के ताई आई रही, रुपया पाई गई, भागी गई तू का छोड़ के। सुनाई परत बा तुसे का कहत ही, चुप्पे चला जा बाथरूम में का, जितना धरे है जा इज्जत से धोए के फैलाए दिया, मनई की नाय। ठीक है बिमला देवी, हम जात ही। अरे सासू माँ, तू तो सारी समस्या का समाधान ही कइ दिहू एकदम से। ये सासू माँ, लेकिन उ तो 1 लाख रुपया वाली बात नाय समझ में आई हमरे। अरे पतोहू, तू नाय जानतू, जब ई बुढ़वा रसिया घूम के आ सकत है, तो हमहू तो कहूँ न कहूँ घूम के आ सकी थी। अब हमहू घूमे जात ही 1 लाख रुपया लइके, जानती है? हे भगवान, ई हम का सुनित है ददई रे दादा। अबहीं तक का बुढ़उआ छठिया सुधर गए, रसिया छोड़ के भागि गए। हाँ, तो ये बहिनी हरो, भैया हरो, ई हमार कॉमेडी वीडियो तुम सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद आवा हुए, तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम। हमरे चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करत जा, आपन प्यार आशीर्वाद देत जा कि जहिया जैसे हमार चैनल चलत रहा भैया बहिनी हरो, वैसे चले। उ का है ना, बड़े परेशानी में रहन, इस वीडियो ना बना पावत, लेकिन अब कोशिश करब कि रोज वीडियो बनाए के डालब। ये बहिनी भैया हरो, आपन आपन प्यार आशीर्वाद देत जा कि जहिया हमहू आगे बढ़ सकी।